के बाबू सबका देख ली, नहीं पढ़ पढ़ कलेक्टर इंजीनियर बन गए बाटे, नहीं बाकी बा बने का। हमरे बाप के स्कूल का, 1 मिनट न लागे लिखवा दे तोहका। भाग यहाँ से, भाग, भाग यहाँ से। माफ कर। अरे जा दे। उठ, उठ, उठ। अरे जा दे बाबू। बाबू आशीर्वाद दा, जाती पेपर दे, जना हम बढ़िया से बढ़िया नंबर से पास हुई। अरे बिटिया, हमार आशीर्वाद तो हमेशा तोहरे ऊपर रहत है। जा बिटिया, पढ़ लिख के अच्छे से पास होइ जाऊ, नौकरी फाटा पाई जाबू, तू ही एक हमार सहारा बाटू। ठीक है बिटिया? ठीक है बाबू, जाती हूँ, हमका लेट होता है। ठीक है बिटिया, जा। पढ़ाई लिखाई बहुते कैले, पाए नहीं नौकरिया हो, पाए नहीं नौकरिया हो। एक तो मिली करिया मेहरिया, दूजे तिरछी नजरिया हो, दूजे तिरछी नजरिया हो। अरे आवे, आवे प्रधानाचार्य जी, आवे, आवे, बैठे। नमस्ते प्रधान जी। नमस्ते, नमस्ते। और बतावे, का हाल चाल है? सब ठीक ठाक है प्रधान जी, आप हमका बुलाएन तो उहे हम कहे चली मिल ले। हाँ, बुलवाए ये बिना हम कि ई बतावा, स्कूल में हमरे कौनो प्रकार के दिक्कत? नहीं प्रधान जी, आपके आशीर्वाद से कौनो दिक्कत ना है स्कूल में। हाँ, तो कौनो दिक्कत हो तो सबसे पहले खबर हमका होए के चाही। नहीं प्रधान जी, ऐसे अब कोई दिक्कत भई नहीं ना कि आप तक पहुँचे। और एक चीज प्रधानाचार्य। हाँ, बोले प्रधान जी। बोर्ड के पेपर चालू है। जी प्रधान जी। कौनो भी प्रकार के नकल हमरे स्कूल में न होए के चाही। नाही प्रधान जी, ये जान ले, जितना टीचर बाटेन सब एकदम वही जान ले, एकदम ऊ भवा बाटेन, सतर्क हैं। हाँ, और तो जौन आदमी पर्ची पुर्ची ले आवत है ना लड़कन, नहीं प्रधान जी, पूरा गेट पे भरपूर जांच कई के तब अंदर जाए द्या। ए बिना अगर बच आए, क्योंकि रजिस्ट्रिकेट भवा त स्कूल के नाम हमरे खराब हो। नहीं प्रधान जी, नौबत कबो ना आए, पूरा देख रेख से काम होता है, पूरा जोर शोर से। बस ठीक है, यही बिना बोलाए है, हम कहे प्रधानाचार्य है, तोहरे मतलब अंडर में पूरा स्कूल बाटे, हम तो मात्र मालिक ही जान ले बस एक। ठीक है प्रधान जी, आपके आशीर्वाद से स्कूल के नाम ना खराब होए देब और स्कूल में कोनो कमी ना हो पाए। बस ठीक है, कोनो बात नहीं, पानी पिए। अरे पेठा तो लाओ। एक तो यार हमारे घर में जो नौकर है ना यार, सब बीमार हो जात हैं। काहे प्रधान जी? अब पता नहीं कैसे, अब चाहे हमारे प्रधानी के बढ़िया फायदा उठाओ, तो हम तो केहू को बोली था ये नहीं ज्यादा, जनता या हमारे स्वभाव एकदम स्वच्छ है। अरे प्रधान जी, बोलाउ न चाही, जानता है आदमी यह जौन कुछ कमा रहा, यह बड़ाई रहा है। हाँ, चलते प्रधान जी। ठीक है, ठीक है प्रधानाचार्य, नमस्ते। नमस्ते। ए हो, पेपर दई के आवत यहाँ, बड़ी पढ़क के वीर बनी यहाँ। कबे पढ़े वढ़े आवत कि नाहीं इनका कुछ? आवत बे, थोड़ बहुत वही जनवावत यहाँ। हाँ, पेपर दे तो गए रहे का, तोरे खन नशेड़ी गजरी साथे बैठ के ही गप्पा मारत ही। ए बे, ये तो हमका नशेड़ी कहत यहाँ। अबे कहा दे बे, का जानता पढ़ लिख के पास हो जइहें, ए, इनके मिनटो न लागे फेल करा दे, आटे तो हमरे बाबू के स्कूल बा। ए, चलते ऐसे कैसे फेल करा देबा? तोरे जैसे 52 जने आएन और गएन, हम जब लिखेन, अब तो कैसे फेल करा देबा हमका? चला ठीक है, अब की देखा ना, तोका फेल करवा दिन तो बताओ। हाँ, दिखाई थी, चला। यार गुरु, ए हमका तोका नशेड़ी कैसे बनाई? अब की हमरे तोरे इज्जत का सवाल है, इनका फेल करावा। कहा था बिटिया? हाँ बाबू। खनवा बनाए है, खाए ला जाए का? का खाई बाबू, एक ठे टेंशन होइ गवा हमरे। टेंशन? हाँ। का बा बिटिया, पेपर सही ना आया का? पेपर पर सब सही गया बा बाबू, लिखे हुआ अच्छा ही, सब कुछ ठीक है, लेकिन ना। तो काहे टेंशन होइ गया है बिटिया तोका? उ प्रधान के बेटौना मिला रहन रस्तवा में। का बा, कुछ कहिस का? हाँ, कहत रहन कि चाहे जितना लिखेबू तोका फेल करा देब, बाटे में बाबू के स्कूल बा। उनका ससुर की मजाल, बतावल प्रधान इतना अच्छा आदमी है, वो ससुर तोसी यस कहे नहीं, वो तोका फेल करा दिए। हाँ। रुका, रुका बिटिया, तू टेंशन जिन ला, एको पैसा हम जाते प्रधान से वहीं बतलावा है। ठीक। हाँ, ठीक है बिटिया, तू टेंशन जिन ला, जा खाना पीना खा। प्रधान जी, हमरे बिटिया के भविष्य तोहरे हाथ में बा। अरे का बात यह काका, तोहार बिटिया कौनो नौकरी पावत यह का? साइन वाइन करे के होत लौ कह दे। नाही प्रधान जी, जौन तोहार बेटौना बा, वो हमरे बिटिया के धमकावत रहन, कहिस चाहे जितना लिख पढ़ ल्या, तोका हम फेल करा देब, स्कूलवा त हमरे बापे के आ। ओ, कै ससुर के नाती के ई मजाल, अइसन कहत रहन है? हाँ प्रधान जी, तनिक अपने बेटवा के देख ले, हमरे बिटिया के रोज जात। एक बात सुन ला काका, तू एकरे बिना बेफिक्र रहा। उनका ससुर के नाती के पढ़ाई लिखाई के नाही है, बाप के नाम स्कूल है तो रोब जमइहैं। और तो वही गजड़ियो के साथ पकड़े यहाँ बिटिया, मैं बतावत रही, गजड़ियो रहा ना, वो रहन। अच्छा। दोनों जने मिल के कहत रहन। चला ठीक है काका, लेकिन तू टेंशन ना ले। तोहार बिटिया अगर पढ़ाई में एक नंबर बाटे, पढ़त लिखत या ढंग से, तो पेपर देत पास होए। हाँ, उहे हमहू कहे प्रधान जी इतना अच्छा है, हम उनसे बतलाए लेब, वो अपने बेटवा के सुधार देंगे। चला ठीक है काका, आज आवे दे उनका, न जाब, जहाँ जात रहे न जाब, आज उनका हम सही कइ देइत है। ठीक है प्रधान, चलते हैं। अरे ठीक है काका। अरे हे, यहाँ आ। का बा बाबू? घूम ये करती है तू, ये करती है। काहे मारता हा? साले नहीं के मारे वाला काम करता है तू। कौन मारे वाला काम करे ही? ई बता, भगत बिटिया का कहत रहता है? हम का करे के कहबे कुछ? तू साले झूठ झूठ बोलबो। साले बाप के स्कूल होइ जा तोरे, जौन नहीं तौन बोलबे तू। होश में होइ जा, नहीं मारत मारत तोहे बोकली निकोल लेब हम। साले फेल करावे के यहाँ तोरे औकात, फेल करा देबे ओका तू। होइ जा। साला पता नहीं कहाँ से जौन आटई आई गवा हमरे घरे में। हम इतना बनाए ठनाए है, पूरा हमार नाक निकुरा कटावे पे लग गा है। कस हो, कैसन बड़ा उदास बैठा है यार? का बताई यार, हमरे बाबू यार चप्पले चप्पल मारे हैं, इस मूड हमारा खराब है यार। मूड खराब है, मूड सही कइ दी तोहार हम। वो कैसे हो? एक बोतल मंगा लेती कहते तो। नहीं यार, हम कबो दारू वारू पिए नाहीं ना यार, पी ले बवाल होइ जाए पता लाग। बहुत थोड़ा थोड़ा पैक बनाउब, कुछ जानू न पाए। सही बतावा। हाँ सही, अब कुछ जानू न पाए बे। चला ठीक है यार। हाँ चल आओ चली। केउ बा घर में? का बाटे? कहा थे बिट्टी, चल तू वहाँ पियरा कटा दे तू। नाही, हम पियरा उरा ना काट पउबे। अरे हंसिया लाए तो काटे के बा। अरे हम कहा थी ना, हम ना काट पउबे, तभी ना कहा कि हमार पेपर चलता, हम पढ़ाई करते ही। अरे चली चल तू, 1 घंटा लागे, अपन पैसा ले ले तू। का बा चटकीला, बहुत पैसा पैसा करे बाटू, हाँ? कितना तोरे पैसा बाटे? तो हमार बिटिया कहा थी बा कि पेपर चलता है, पियरा तो है ना कटावा जाब। तोका पता ना हमार बिटिया कितना अच्छे से पढ़त गया है। अरे बाबू, सबका देख ली, नहीं पढ़ पढ़ कलेक्टर इंजीनियर बन गए बाटे, नहीं बाकी बा बने का। हाँ, हमार बिटिया बने, ठीक है ना? तो तोहरे मुँह से बोले ना, वो कुछ हो गया होगा। पियरा उरा काटे ना जाए, ठीक है ना? का हुआ, अपने खेती काम करे ना जाइए, इनका कहती चले 1 घंटा कटा देइए, अपन पैसा ले लेइए। ना है, हमार बिटिया खेती काम भाई न करे, ई नौकरी पाई जे नौकरी करे, ठीक है? देखी थे, हाँ, कबो मनई के जरूरत तो तोका सबका पड़े ना, हारे गड़े हमहू तोका काम दे देत रहे। अब आया, बोल, जो ना चटकीला एका दे दे, चटकीला हियाँ आवा, चटकीला चला, गेहूं बोझ बनाए ले, धान पिटाए ले ना, चटकीलो ना सुनिए, ठीक बा? हाँ, जिन सुनू जा, जब माय बिटिया नौकरी करे लागे ना, हमरे लगे पैसा हो जाए, हम पैसा मजदूर बुलाए ले, ठीक है ना? तोका ना बुलाओ। हाँ, इंग्लैंड से मजदूर ना बुलाए जा, वहीं गौना से लिया आयो बे, ठीक बा? गौनो के मनई के हम बता देब, कह दे फलानी किया कह रे, काहे कि चला हम पियरा कटा दे, उनके बिटिया कहे हम इंजीनियर बनाब। आई ना हम पियरा तनिक कटावे। हाँ, जा बता दे, जो ना इठत क्या। तू जा बिटिया पढ़ा, तोहार पेपर होता है, मोहे बहुत बावर किया, पकड़ नहीं रहा। ए बुढ़ो, हमका कैसे तू कहे मोहे बावर है? तोर खिए खात पियत है का जौन मोहे बावर बनावत बाटे हमका? तो का करे हियाँ आके हमरे दूर चिल्लात क्या? एक दाईं नकार दी सुनात ना तोका, जा। चला ठीक बा, जात तो ही, मगर याद रखिया हमरे हमका याद आ, तू जा, भवानी। ए बुढ़ो, जा चिल्लाए ना, धर देम ना, निपुरी जाबे, यो जान ले हा। अरे हम जानत ही धर देबू, मेहरारू हो, मेहरारू को लागे के चाहिए। वैसो कहा जात ना, मेहरारू। हमरे बाप की उम्र के बाटे ना, नहीं तो मैं चपलिया ही दी थी, यो जान ले तू को। हाँ, तू जा हमरे दुआरे से बस। आज के बाद ना हमरे दुआरे कारी बगल दिखाना पड़े, बता देत ही। अरे जा चटकीला, तोसी भगवान बचाओ। यार भाई लाया एक नंबर चीज, पूरा मूड उतार के सबेरे चढ़ा रहा ने यार भाई। यार भाई, तू हमार दोस्त है, तोरे बारे हम इतना ना कह सकित यार। अरे बाबू साहेब, आप कौन है बे? अरे कैसे बोलता बाबू साहेब, हम आपके स्कूल के प्रधानाचार्य, प्रिंसिपल। हाँ तो स्कूल में जा, हियाँ का करता है? अरे बाबू साहेब, हम आपके पिता के लगे जात रहे और आप कौने हालत में बाटे नी। तो हमका समझौबे? हाँ? अरे समझौबे? हमरे बाप के स्कूल है, 1 मिनट न लागे, लिखवा देब तोहका। अरे बाबू साहेब, हम का करबे भाई, आपका कुछ बोलबो ना भाई। अच्छा, आप एकर मतलब शराब पिए हैं? हाँ, पिए ही, का करबे? का करबे? पैसे पीबे? अरे नहीं बाबू साहेब, ये पता करे बिना आवत रहे, आप पेपर दे आज ना आए रहे। हाँ, ना दे पेपर, भाग यहाँ से, भाग, भाग यहाँ से। बाबू साहेब, आज से हम अपने नौकरी की इस्तीफा देत हई। प्रधानाचार्य, ऐसे कौन सी बात होइ गया है जौन तू हमरे स्कूल से इस्तीफा देता है? का बताई बाबू साहेब, ये जान ले बहुत कष्ट बा हमका। का बा? हमसे से कौनो गलती होइ गए या कौनो टीचर से कौनो गलती होइ गए या कौनो टीचर तोहका उल्टा सीधा बोलता है? ना है बाबू साहेब, ऐसा कुछ ना है ना। बाबू साहेब, दिक्कत हमका आपके लड़किया से है। हमरे लड़किया से? हाँ। कौन नुक्सी साले से तोहका दिक्कत है? बाबू साहेब, आपके लड़किया जौन आटे नशे में एकदम धुत्त रहे ने, हम गए उनका समझावे तो हमार कॉलर पकड़ के हमका चाटा मार दे। चाटा मार देन तोहका? हाँ बाबू साहेब। ओके साले के ई मजाल, तोहका चाटा मार दिहिस, गुरु का अपने चाटा मार दिहिस ऊ। और तो और बाबू साहेब, हम ये सब जौन आटे आज पेपरो दे ना आए करे। पेपर दे ना आए करे? हाँ, ये सब सोच के हम कहे चली जौन आटे हाल चाल लेत आई, जौन का पता तबीयत न सही होए। आवत रहे तो रास्ता में एक पेड़ के तीरे शराब पियत मिलेन। हम पूछे लागे, "ई का करता बाबू साहेब?" तुरंत कॉलर पकड़ के चाटा मार दे। चाटा तोहका ना मारे यहाँ प्रिंसिपल साहब, चाटा उ हमका मार दिहिस, जान ल्या। ई साला इतना अय्यासी, ए, इधर आ रे। अरे, ए। देख ले बाबू साहब कौने हाल में है। अरे, साले तो शराब पिए लागे, हैं? शराब पिए लागे? तो साले हमार रुपया। तू कुछ ना पीता। कुछ ना पीता, साले हाथे में का बा तोहरे? का बा हाथे में? बोतल ले रहे बाबू, बस थोड़ा। साले तोका पियावत के? के पियावत है? हमका पीबे ना करे तो के पियाए बाबू? साले झूठ बोलत है, पिए नाई बाटू, का भाई गंधात है? हैं? ई बता, तोका प्रिंसिपल साहब ना दिखात रहेन, इनका तो चाटा मारे, इनके कॉलर पे हाथ लगाए। उल्टा सीधा बोलत रहेन बाबू। का बोलत रहेन? का दिन पेपर काहे ना दे, अब तोहरे रहते हुए हम पेपर दे देब, स्कूल तो है या तब पेपर दे हमका जाए खोए। हाँ, मतलब तू साले हमरे ऊपर घमंड करता है, स्कूल हमार, तू पेपर न देबे, वैसे पास होइ जाबे, हैं? साले नइके एकदम लिहाड़ा निकल गया तू, लिहाड़ा निकल गया साले। जितने हम सोचे रहे कि अकेले साला लड़का बाटे, पढ़ लिख ले अच्छे से, हैं, आगे चल के हमरो सहारा बने, साले हमार सहारा बने छोड़ा, तू साले नइके एकदम मारे नाक काट लेहा हमार बस। कहाँ नाक काट लेन बाबू, अबे तोहार नकिया तो वहीं है। साला जबान लड़ा, जबान लड़ाओ, अरे जबान लड़ाओ, जबान लड़ाओ तू। बाबू साहब जाए दे, लड़किया हन, गलती होइ गया है, छोड़ दे, का करिए, जान ले लेंगे। ऐसे ना छोड़ा प्रधानाचार्य, ई साला तोहरे पैर पकड़ के माफी मांगे तोहसे, तब छोड़ब, नहीं ना छोड़ब। इनका ससुर का आज मारत मारत जान ला, इनके हम हड्डी पसली तोड़ देब। हम केहू गोड़े ओड़े न गिरा बाबू, पहले बता देते हैं। साले अपने मन क होइ गया बाटे? अपने मन क होइ गया है। साले देश के बहेल्लक साथे घूम गया, अय्यासी कर गया, हैं? पढ़ाई लिखाई न जाबे, माफी मांग। माफ कर। अरे जाए दे। उठ, उठ जल्दी, उठ। अरे जाए दे बाबू साहब, लड़किया हन, गलती होइ जाए, छोड़ दे। साले नहीं के शराब पिए लागा। चला आवत है भाई, तो काम सुधारी थे। साला नालायक निकल गया हमार लड़का। अब देख ले प्रधान जी, ऐसा न रहे जौन है कहाँ जाइए, जौन आप बनी बनाई इमेज है, सब पे लात मार देंगे तो। अरे लात मारे के ना है, मार दे बा साला। पूरा जान ला हमारे एरिया में नाम गंधवा दे बा। और तो और ये जान ला बाबू साहब, आपसे एक बात छुपाए, हम कबो बताए ना है। कौन बात? ये जो रहते स्कूल में ग्रुप बनाए के हुड़दंगई करत है। कहा ना मानते, अगर कुछ बतावा जात तो कहिए तू हमका सिखौबे, हमका सिखौबे। अबे तक काहे ना बताया प्रिंसिपल साहब? अरे तो हम कहे बाबू साहब लड़किया बच्चा है ना, आज ना बिहान सुधर जइहें, सुधर जइहें, पर इनके सुधरे के लक्षण ना देखान। तू टेंशन न ले, इनका हम सुधार देब, आप चलें।